बोलो सकट माता की जय, बोलो गणेश भगवान की जय। आज हम आपका बहुत ही छोटी सी कहानी, बहुत अच्छी कहानी सुनावत ही सकट चौथ के। आप सब कहानी सुने और सुन के कमेंट में जय गणेश भगवान जरूर लिखें। तो एक जनी बूढ़ा अम्मा रही, वे बहुत पूजा करत रही गणेश भगवान के। गणेश भगवान के सब पूजा करत है, सबसे पहले गणेश भगवान के पूजा होत है। कौनो भी व्रत होए, त्योहार होए, कौनो पूजा होए, तो सबसे पहले गणेश भगवान के पूजा होत है। तो सब वो बहुत पूजा करत रही गणेश भगवान के। तो उनके घर में कौनो फोटो नहीं रही, कौनो तस्वीर नहीं रही, कुछ नहीं रहा। तो वे का करें कि गणेश भगवान के छोटी सी इतनी बड़ी मूर्ति बनाए लिए मट्टी के, और मट्टी के बनाए के रोज वही के पूजा करें, भोग लगावें, लड्डू के भोग लगावें, जल चढ़ावें, होम अग्यार करें और गणेश भगवान के नित्य से पूजा करत रही। तो जब जल चढ़ावें बूढ़ा माई, तो उनके मट्टी के जौन गणेश भगवान बनाए रहे, वो गलि जाए। जब गलि जाए तो बहुत दुखी हुए, काहे कि इतना मेहनत से हम गणेश भगवान का मूर्ति बनाई थे और पूजा करी थे, भोग लगाई थे, जहाँ जल चढ़ाउब जैसे वैसे भगवान का मूर्ति गल जात है मट्टी के। तो अब का करे बेचारो, बहुत परेशान हुए। तो एक दिन का भा कि वही नगर में घूमत घूमत गई, तो एक जने बहुत बड़ा सेठ रहेन, उन्हीं सेठ के मकान बनत रहा। तो सेठ के मकान बनत रहा, मकान के अंदर घुस गई, तो दो चार ठी नौकर चाकर उनके जौन लाग रहे लेबर ओबर, मिस्त्री, तो उनसे कहत हैं कि ए भैया, हमका एक ठी पत्थर के गणेश भगवान बनाए देत्या। तो सब मिस्त्री वे कहत हैं कि हे बूढ़ा हे, चली जा हियाँ से, तो आई यहाँ पत्थर के मूर्ति बनवावे। जब तक हम पत्थर के मूर्ति बनाउब, तब तक हमार ढेर काम होइ जाए, पूरी दीवाल खड़ी होइ जाए। हम पत्थर के मूर्ति बनावे लगब, तो हम सेठ का काव कहब, कौन जवाब देबे जो हमार काम ना पूरा होइ पाए? कहीं चिरौरी करे लागी बूढ़ा, अरे भैया बना देते बेटवा, तोका बहुत पुण्य मिले, तोहार सब काम पूरा होइ जाए, बहुत जल्दी तोहार काम होइ जाए, गणेश भगवान के मूर्ति बनाए दे भैया। पर तो अब तुका हम आशीर्वाद देबे भैया, बनाए देब, पूजा करब तो तुहूँ का आशीर्वाद मिले। ये सब मार बूढ़ा कहे लगी, लेकिन वो सब मूर्ति नहीं बनाए। कहें जा जा भगा हियाँ से भगा, मूर्ति बनवावे आई हैं, वो कह के जेकर एक ठी दाँत टूटा बा, वो के मूर्ति बनवावे आई हैं। बूढ़ा कहीं अच्छा, तू हमरे गणेश भगवान का ऐसे कहत है कि हमरे गणेश भगवान का दाँत टूटा बा, उनका मूर्ति बनवावे आई है तू उनका? अच्छा ठीक है। अब बूढ़ा वहीं का कहीं खूब गरियाई सरापी, गरियाई सराप के कहीं कि जा, अब तू हमार मूर्ति नहीं बनाया गणेश भगवान के, तू दीवाल उठावा जितना उठावे के। भैया सराप के चली आई, कहीं दीवाल उठावा तोहार दीवाले न उठे, उठावत रहा, रात दिन एहिम लगा रहबे तोहार काम पूरा न होई। गरिया सराप के चली आई भाई। अब मिस्त्री वही में लगा है बेचारे, रात पूरा दिन होइगा, पूरी रात होइगे, दीवाल नहीं बनी तो नहीं बनी। दूसरे दिन जब आए उनके मालिक तो पूछे लागे, कहें कि का हो तुम सब कितना काम कर्या? कहें कि का करी, का करी मालिक, देवलिया हम सब उठाई थे और गिर गिर जात है, देवलिया उठाई थे गिर गिर जात है। कहें ऐसे काहे होत बा, काहे गिर जात है? इतना तो मकान बनाए डारे, इतना दीवाल उठाए डारे, पत्थर लगाए डारे, कबो कतो कुछु नहीं भवा, ऐसे काहे होत बा? कहें कि बताई? कहें हाँ बतावा। कहें बताई सेठ, एक जनी आई रही बूढ़ा अम्मा, तो वह कहीं कि भैया हमार पत्थर जौन लगावत है, ये पत्थर के गणेश भगवान बनाए दिया, गणेश भगवान का मूर्ति। तो हम सब मना कइ दिए, हम कहे नाही, हमरे सेठ अइहैं, हमरे मालिक अइहैं, तो हमका सबका बोलिहैं, हमार सबका काम रुक जाए, हम सब तब तक एक दीवाल खड़ी कइ लेबे। हम सब उनका डांट के बोल के भगाए दे, हम मूर्ति नहीं बनाए। तो सेठ कहें कि अरे, ई तो बहुत गलत काम कइ दिहा तू, उन्हें एक सराप आई लागा है। तू मूर्ति बनाए दे होते सब जने, थोड़ी देर तो लागत, आखिर में पूरा दिन पूरी रात लाग गए, तोहार दीवाल नहीं सही होत बा, गिर गिर जात बा। तो कहें हाँ। तब वो भाई सेठ जौन रहे मालिक मकान के, वो बूढ़ा का हेरे निकल गए। उनसे सबसे पूछे कौनी कइती गई बूढ़ा, देखा तो चला हेरा जाए। तो कहें यही कइती गई ही, पुरुब कइती। भाई पुरुब कइती हेरे लागेन। अब बूढ़ा काहे का मिले, पूरा गाँव पूरा नगर पूरा हेर डारेन, बूढ़ा मिलतिन नहीं ना। तो भाई अब का करें, हेरत हेरत बूढ़ा मिली। जब बूढ़ा मिली तो बूढ़ा के दरवाजा खटखटावत हैं सब जने, कहें कि हे बूढ़ा, हे बूढ़ा। कहें के आए भैया? तो कहें कि अरे खोलबू? कहें बताओ का, काहे बरे खोलवावत है? कहें अरे खोला तो बताई। तो कहें कि तब बूढ़ा खोली। जब बूढ़ा दरवाजा खोली तो सेठ महाजन खड़ा और जौन मिस्त्री रहे, जेसे मकान बनावे कहे रही, वो खड़ा, सब जने वो खड़ा। तो कहत यहाँ कि तू सब भैया का करे हियाँ आवा है? तो भाई वो सेठ महाजन बूढ़ा के गोड़े गिर परेन, कहे बूढ़ा अम्मा, इनसे सबसे बहुत बड़ी गलती होइ गई, और चला तुका हम सोने के मूर्ति बनाए के देई तुका। तू गणेश जी के मूर्ति बनवावे गए रहू काल पत्थर के, तो ये सब नहीं बनाएन। तू सराप दे के चली आई है, चला अपन सराप वापस लिया और चला हम तुका सोने के मूर्ति देई। कहीं भैया इनसे सबसे कहीं कि तनी देरी लागे, हमका एक ठी गणेश भगवान के पत्थरे के मूर्ति बनाए द्या। ये सब पत्थरे के मूर्ति हमार नहीं बनाए। हम रोज जल चढ़ाई और जल जौन बा, रोज मट्टी के बनाए के जल चढ़ाई गणेश भगवान का, रोज मट्टी के मूर्ति गल जात रही। तो कहें, अरे माता जी, आप चिंता न करें, अपन सराप वापस लें, आशीर्वाद दिए, हमार मकान बने, हम आपका सोने के मूर्ति देबे। तो भाई बूढ़ा गई, कहीं जा भैया, तोहार जौन बा खूब बढ़िया से मकान बने और हमका सोने के मूर्ति दे दे, तोहार खूब बढ़ंत हुए, तोहरे बरकत हुए। वही से बूढ़ा भाई सोने के मूर्ति पाए के खुश होइ गई और रोज वही पूजा करे लगी सोने के गणेश भगवान के। अब बूढ़ा के घर में तो भाई धन दौलत रिद्धि सिद्धि खूब एकदम अचलो बिचल होइ गई। रिद्धि सिद्धि के दाता गणेश भगवान हइये हैं। गणेश भगवान के भाई पूजा खूब बढ़िया आराम से करे लागी। गणेश भगवान रिद्धि सिद्धि लेके अपने उनके घर में वास कइ लेहेन। बूढ़ा के यहाँ धन दौलत रुपया पैसा खूब अमीरी आइ गए। बूढ़ा अपन आराम से ठाठ से रहे लागी। हे गणेश भगवान, जैसे बूढ़ा के यहाँ तू देहा रिद्धि सिद्धि के साथे अपन वास किहा, वैसे गणेश भगवान जे जे तोहारी कहानी सुने सुनावे, सबका ऐसे आशीर्वाद दिया, सबके साथे चमत्कार करा। बोला गणेश भगवान की जय, बोला सकट चौथ माता की जय। सब बहिनी दीदी हमारी कहानी सुनिहैं सकट चौथ माता के, गणेश भगवान के कहानी सुन के कमेंट में जय गणेश भगवान जरूर लिखिहैं। बोला गणेश भगवान की जय। ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहिहैं।